आओ, आओ, चलिए, आओ, आओ, आओ। कहाँ आवे, चला आवे? तुमका कब के फोन किया ना? हेलो, हेलो नहीं। हेलो, कैसे बतवात हो? कैसे बतवात हो? मैडम जी हुए, स्कूलिया से फोन आवा रहा। स्कूलिया मैडम जी आई हैं, फोन इनके मैडम जी आई हैं। हेलो, हाँ डार्लिंग, का हाल है? ठीक है। का भा? ई काहे आज नाई मिले? यहाँ तुका कहते हम जंगले में बैठा हन, तू कहते हो मिले ही ना अइबे। बा यार, हमार भैया कहते हैं, "जाओ तू गोंडा पढ़े, जाओ तू गोंडा पढ़े," और तू ही करते हम जाइत ना है। अब तू ना अइबो तो फिर हम का करबे? हमार जावे के मन नाई कहते हैं यहाँ घरा छोड़ के। हाँ, अरे अब का बताई उनका भैया के हमरे, वही कहते हैं, "जाओ चला जाओ गोंडा, जाओ चला जाओ गोंडा।" अब जानत हो यार, गोंडा का जाई जब तू हियाँ बैठी हो, तुहूँ चलती तो हमहूँ चलते। हाँ, अभी सभे जनते कि हमार तोहार शादी होए खइन है, तब का भैया हमरे झूठे हमें पढ़ाए डारत हैं। अब तू ही बताओ कि 5 पैसा के हम पन्ना उल्टी कि 500 रुपये की साड़ी। आय हाय, हंसत ही तो बड़ा मजा आवत है। हाँ, नाही, आओ, आओ, चलिए, आओ, आओ, आओ। कहाँ आवे, चला आवे? तुमका कब के फोन किया ना? हेलो, हेलो नहीं। हेलो, कैसे बतवात हो? कैसे बतवात हो? मैडम जी हुए, स्कूलिया से फोन आवा रहा। स्कूलिया मैडम जी आई हैं, फोन इनके मैडम जी आई हैं। तू उड़े चिरई हम पहचान के कर जान लियो, और तोहार जिंदगी बर्बाद हो जाई। तू अपने हाथे अपन जिंदगी झंड किहा लियत हो। तू कहाँ रहे चला आयो? तू कहाँ लिया रे? ई जवन लबर लबर दिनों रात निकाले है, करत हो ना हब हब हब, अघा जब ओकर जान लो बड़े बड़े राजा महाराजा और बड़े बड़े लोग बर्बाद होइ गए जौने चक्कर में तू पड़ा हो बेटा। अरे तब हम का करी थे, अब हम चला आए तो घूमे तो का करी? जब तुमका बेईमान हम कहन कि आपन बैग उठाओ गोंडा जा पढ़े, तो यहाँ हेलो डार्लिंग, हमार मना नाई लागत, तोहरे बिना हम ना जाबे। अब शादी होइ जाई वैसे बस तू राज लूट लेबो, कमाबो ना, पढ़बो लिखबो ना, चार अक्षर कौनो लायक हो जाओ भैया, नालायक ना बनो। तब तुझसे कही तो हमार मना नाई लागत है गोंडा में, तो काहे के हमें भेज कौन परेशानी हो गोंडा में, का परेशानी बतइबो? अब हुआँ हम जब खाना बनाई थे तो हमरे पता नहीं का होइ जात है। या खाना में बनावे। अरे तुमका बताओ जब बर्बाद भी हो अब तू जब खाइबो, तनी भर परेशानी ना उठइबो तो अपने हाथे कुछ करबो ना तो पढ़ लिख के सक पाइबो। और तुमका वह बिलमाए ही है। जाओ तू साफ भी बर्बाद होइ जाबे, का जान ले, ओके चक्कर भाई छोड़ दियो, एका जान लियो। का छोड़ दियो? का छोड़ दियो? ना छोड़बे ते? ना छोड़बे। ना छोड़बे? अब ई का होए, धमकियावत का? बेईमान तेरे नहीं कहे, ना बड़ा ना छोट के लिहाज, बस हेलो डार्लिंग, हाँ, तू जानत हो कि कोई एका जनते नहीं है। तू जौन करत हो ना भैया, तौन हम कह के छोड़ दिहन, का जाने रहो तू। तब तू कह के छोड़ दे, तब काहे के बात का हुआ? पैसा हमार लागत है, गेहूं, धान, गन्ना बेच बेच हम पढ़ाई, और तू ऐसे मजा लुटबा, चलबा ओकरे चक्करे में, हाँ, ऊ तो अपना है ही बर्बाद, तू बर्बाद करके तब छोड़ी, एका जान लियो। तो हम कहन हमार नाम लिखाई दियो। का हो? हमार नाम का करे गोंडा लिखायो रहा? गोंडा का करे तोर नाम लिखाए? हाँ। तब मने गोंडा ना लिखाई, पढ़बे ना लिखबे ना, तब तैका गोबर बहाइबे, गुह बहाइबे, का करबे बतबे, चोरी चमराई करबे, का करबे बतइबे? हमार बियाह कराए तुम कुछ ना करो। ये बियाह करा दे, बियाह करा करा सब राज लूटा है, तू राज लूट लियो। जहिया बियाह होइगा ना, तहिया मुड़वा के पसीनवा निचवा, निचवा के पसीनवा मुड़वा पाई, तब पता चली। बियाह करा दे इनके, बियाह करा दे, बड़की आई हैं। अपना तो बियाह कइ लियो, मजा लूटत हो। का हो? हाँ, देखते हो ना, अपना बियाह कइ लियो, मजा लूटी थे, देखते हो ना, उड़ा जाइत है, बरा जाइत है। अरे, तुमका मजा ना लूटे था, बियाह के बाद जवन गत होत है ना, जेकर बियाह होइगा है, ते जानत है, नून तेल लकड़ी के चक्कर में ई खिया जात है भैया, पिछवा पैंटवा। एका जान लियो, पढ़ लिख लियो, और कहूँ चार अक्षर पढ़े लिखे रहबो तो इज्जत रही भैया, लाग जाबो, कोनो काम करबो, लड़के बच्चे न अपने संभरबो, समझो? चुपचाप चल, बैग उठाओ, गोंडा चल। हम ना जाब, ना जाबे? हाँ। ना जाबे ते? तो चल गोंडा, चल। नालायक के रे नहीं तो। मात मात तुमका मनई बना देवे का बताई दी थे। इतना पैसा, इतना हमार खर्चा के क्या बात कहते हो दादा, जब नहीं पढ़े रहा, नाम लिखाई दिहन, कर्जा पानी लेके गन्ना दुनिया बोई के लोगन से कर्जा पानी लेके इनका पढ़ाई थे, भैया हुए भैया, तुम्हें अब उन्हों मिल गई ना, जैसे तोहार लबर जबर था, तो उन्हों खाए जाइए आज। आज चली थे। आइत नाई है भैया, चुप्पे तू घरा तुरंते आए पहुँचो का तू समझ लियो, नहीं तो तुमका आज जौन बनी तो तुम्हें बनाए देबे। हाँ, जल्दी पहुँचो फट दे घरे। का बताई आजकल के लड़के। नमस्कार कमलेश भाई। नमस्कार भैया, नमस्कार। अरे का बात है, बहुत अरे गुस्सा में का हो? ना यार, एक मिला हमार छोटकना भाईवा जौन है, हाँ, संदीप। हाँ, हाँ। अतना अब तुम्हें का बताई यार, कौनो मेर भैया रुपया पैसा लेके, कर्जा लेके, यहर वहर मांग के कि भैया हमार पढ़ लिया चार अक्षर कुछ बन जाए, हाँ, हाँ, लेकिन उनका छछुंदर छुए बर्बाद हो जाइए। अरे भैया, आजकल के लड़को ऐसे है ना। लड़कवे नाहीं यार, जानत हो का कहत हैं? कहत हैं, "भैया हो, जब हम गउँवा में आइत है, तो हमार मना बहुत लागत है, जब हुआँ बहिरवा हम पढ़े चला जाइत है गोंडा, तो हमार हॉस्टल में मना ही नहीं रहा।" बताओ भैया, अपने हाथे जब तक तनी भर परेशानी ना ना, सही, सही कुछ बन मिली, हाँ? सही कहत हो, हाँ, सही कहत हो। कि तो वैसे बना घूमी है सारी उम्र, पढ़े लिखे चार अक्षर पढ़ लिख लिए हैं तो जहाँ जहाँ तहाँ कदर है। अरे वो बतिया सही, क्यों भाई लड़कन का लबर झबर कहि दियो करे कहीं, हाँ, तो आग मूत दिए। लबर झबर, तुम्हें बताए थे, जौने गली निकर जाते हैं ना, हाँ, हाँ। छुछुआ कह दो अब्बे। गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, अम्बेडकर नगर, सिद्धार्थ नगर, लखनऊ, जहाँ कह दियो, हाँ, हाँ। तो बस लइके मोटरसाइकिल और फुर्र फुर्र निकलते हैं, जैसे जान पड़ते वहाँ पेट्रोल नहीं, पानी पड़त है, हाँ? अरे भैया, का कहा आजकल के लड़कन कहिया। लड़कों ने आज भैया, देखो, तोहरो यार दोस्त हुए और हमार पर जाते छोट भाई, उनका आज घरे मिलकर समझाई दी कि पढ़े को तो पढ़े और हमार पैसा ना गोड़े, नहीं तो ऐसे सारी उम्र ऐसे झोलियाँ पकड़ के झलुआ है। ना, ना, वो तो बात उनका समझाई दो तो चलो, हम उनसे नहीं समझाई। हाँ, दिमाग खराब किया।